बड़की जिज्जी, बड़ा अकेला बैठल बाटू, तोहर बूढ़ा कहाँ गईनी? बड़ू जाने कहाँ गयल बाटा, ना लौकत हयन। बड़े मौके पे आयल बाटा तोहने दुनहुनी, आवा थोड़ी देर बैठी ले हमरे लगा। वही के मारे तो हो हमार बड़की जिज्जी आयल बाटी कि थोड़ी चली अपने बड़की जिज्जी के लगा बैठ के मन मनसायन होए। हाँ हो हमार बड़की जिज्जी, खाली बड़ू जन से तोहरे बूढ़ा से बड़ी डर लगैले। तोहर बूढ़ा देखबे करेलू कैसे चिल्लाएनी हरदम हरदम। आवा बैठा कुलिनी, आज कुल घरा ना बाटे, आज हमरे करेजा पर के बोझ हल्लुक लागत बाय। कोहो हमार बड़की जिज्जी, तुहे कुछ पतो है तोहर बूढ़ा कहाँ गईनी? नाही रे ललकी दखिनैया, बुढ़ंची के नाम मत लिया कुलिने, ओकर नउआ सुनत हमरे देहियन में आग उठ जाले। हमार खूनवा खौले लगाला दाल भात की नाही, ओकर नउआ सुनत है। जा हमार बड़की जिज्जी, तुहे पता रहे के चाहे कि तोहर बूढ़ा कहाँ आवती जाती बाटिनी। कहियो सोचलू हो हमार बड़की जिज्जी, तोहरे दुनो परानिन में काहे इतना झगड़ा होले? काहे झगड़ा लड़ाई होले? मुँह फुकौना बनवरिया दहिजरा क पूत रहिते बा, रोज पी के आवाला तो लड़ाई झगड़ा होबे करी। नाही हो हमार बड़की जिज्जी, बड़कू जने पी खाई के ना झगड़ा लड़ाई करते। तोहार बुढ़िया जवनिन हो हमार बड़की जिज्जी, रोज ओझा सोखा केहेन टोटका टामर करौती रहनी, रोज तिसरिया सोखा केहेन खड़ी रहनी। यह पवधिया भर में हो हमार बड़की जिज्जी, एक्को सोखा न बचल होइहैं, जेके तोहार बूढ़ा न जनतिनी। आज वा जमाई पूता, आज माई पूतन का गलीमत आज खैरी ना बाय। एतना हम पढ़ले लिखले रहनी, हमार करम फूट गइल करे घरे, पियक्कड़ खवक्कड़ मिल गईने। का करबू हो हमार बड़की जिज्जी, जौन किस्मतिया में ब्रह्मा लिख दिए बाटे, उ केहू दूसरे के मान का ना बा काटब। ब्रह्मा मिल जाते तो ब्रह्मा के दरिया उरिया नोच लेते, हमार ऐसने घरे बियाह करवाए दे हमें। भगवान तो भगवाने हो हमार बड़की जिज्जी, मनई होई के तोहर बूढ़ा तुहे भूजती लावती बाटिन, बड़कू जन के ऊपर करतब उरतब कराई के। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जब बूढ़ा के इहे कुल करावे के रहल त कान का कर अपने बेटवा के बियाह कराई देहनी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। सासू माँ बोली, जा करके खाना बनाओ बहुरानी जी। सासू माँ बोली, जा करके खाना बनाओ बहुरानी जी। सासू माँ बोली, जा करके खाना बनाओ बहुरानी जी। सासू माँ बोली, जा करके खाना बनाओ बहुरानी जी। खाना बनाई मम्मी जी, 500 की साड़ी जल गई, बच गए पल्लू मम्मी जी। खाना बनाई मम्मी जी, 500 की साड़ी जल गई, बच गए पल्लू मम्मी जी। खाना बनाई मम्मी जी, 500 की साड़ी जल गई, बच गए पल्लू मम्मी जी। 500 की साड़ी जल गई, बच गए पल्लू मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। जेठनी जी बोली, जाके झाड़ू पोछा लगाओ छोटी जी। जेठनी बोली, जाके झाड़ू पोछा लगाओ छोटी जी। जेठनी जी बोली, जाके झाड़ू पोछा लगाओ छोटी जी। जेठनी बोली, जाके झाड़ू पोछा लगाओ छोटी जी। झाड़ू मारी चाची जी, झाड़ू मारी चाची जी, मेरे 500 के पायल टूट गए, घुघरू बचे चाची जी। झाड़ू मारी चाची जी, मेरे 500 के पायल टूट गए, घुघरू बचे चाची जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं अंग्रेजी पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। का रे ललकी दखिनहिया, हम तनकी अपने दुअरवा पर से का डोली जाइला, तोन्हने ना हाजिर होइ जाएला हमरे दुअरवा पे। तोन्हने दुनहु छड़ुआ बरधन की नाई घूमत रहेला, इनके घरे, वनके घरे, इनके पतोही, इनके पतोही, इनके धिया पतोही, इनके है ना। अरे ललका जिज्जी, ई तो बुढ़िया आई गई। अब तो बहिनी उ गरियाई, पानी पी पी के गरियाई हमनिन के। हे बूढ़ा, बताई देत बाटी, हमरे ललकी दखिनैया के कुछ बोलबू ना त अब्बे चुरकवा पकड़ के उखाड़ ले बूढ़ा। कहो मोटका ना नानी, ओन्हने कै दिन लाई के खियावत पियावत बाटिन, ओन्हने उनवर से दोहरी लड़ती बाटू, दोहरी जुटती बाटू। हे बूढ़ा, ओन्हने चाहे हमें खियावे चाहे जिन पियावे, ओसे हमसे ना मतलब बा। तनकी कुल बोली बतिया लेनी, तनकी हमार जियरा हल्लुक होइ जाला। नहीं तो एक ठे तोहर बेटउआ पियक्कड़वा जौन बा, खुदई हमार रात दिन जीव कचुआ नवले बा। हमार तो इहे जीव कहत बा, कतो जाए के बूड़ी धसी मरी। जाते काहे न बूड़ी धसी मर, के तोके मना करत बा, के रोकत बा? हम तो मरी के जाबे करब, अपने मरी के जाबे करब, अपने साथे चार हाथ पगहो लेके जाबे। तोहर माई पूतन के ना हम बझाए के जाबे ना, तो हमारो ना मोटका ना जिंदगी भर जेलिम करवाए के जाबे। जो, जो, जौन करवावे के रही, तौन करवाई लिहे, देखे बाटी बहुत जन के, तोरे बाकी बाय। हाँ रे मोटकनवा, हमरे जीव का कलिकान छूटी जाई तब मरी जाबी तो। जात बाटी आज, आज जात बाटी, ट्रेनी से कट वट के ट्रेनी पटरी पे मरी जाबे, आपन जान हम दई देब। कुलिया हमरे घर वाले कहिए से हमरे ताते लाते लागल बाटे कि मोटकी मरी जाए, मोटकी मरी जाए। अब हम मरिए के देखाई देबे यहाँ लोगन के। नाहीं हो हमार बड़की जीजी, कहीं ना तुहा जाए के हमार बड़की जीजी, हम तुहा जाए ही ना देबे। हाँ हो हमार बड़की जीजी, जौन तोहरे घर वाले चाहत बाटे तौन तुहा का नइबू, पागल बनती बाटू, पागल ना बना हो हमार बड़की जीजी। का बताई, का बताई ललकी दखिनही, हम केकर मुँह देख के जियब, जेकरे साथे हमार सेनुर दनवा भयल बा, जेकरे साथे हमार बियहवा भयल बा, उहे हमें मरे के कहत बा। हे ललकी दखिनही, जाए द मोटकी भैंसिया के बस का कुछ ना बा, खाली धमकियावइला हमनेन के। ए बड़ू जनी, अगर बड़की जीजी के कुछ होइ जाए ना, तोहरे ऊपर हमने दुनो गवाह बन के केस करवाइबे। का रे दुनो हमार मौसी आजी काकी नानी ले ले, तोन्हने ने अपने घरे भाग भाग गई, लेकिन ना, तोन्हने ने आल बाटा हमरे घर के मैटर में, तोन्हने के होला बोले वाले? सही में चल जाइए का होत ललका जीजी, बड़की जीजी? ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, कहीं ना जाए हमार बड़की जीजी, पागल ना बना हमार बड़की जीजी। अब हम केहू की एक बात ही ना सुनब, हम रुकबे ना करबे। जाए हमार बड़कू जने, जा हमरे बड़की जीजी के बचा ला, मना ला बड़ू जने। ए बूढ़ा, कुछ ऊंच नीच होइ जाए तो बहुत पछताबू, बहुत पटकबू कि ऐसन न बोलले होइते। ए बूढ़ा, जा मना ला बड़की जीजी के, रोक लिया। अब्बे मोटकनवा खुद ही न लवट के आई, अब देखा कुल्हिन, अब देखा मोटकी अपन लवट के आई। ए बड़ू जने, इतना देखा देरी होइ गइल, बड़की जीजी ना आई है, अब की उनका जियरा एकदम से बौराई गइल बा, अब सन पतले मनई कुछ भी कह सकल हो, हमार बड़कू जने काहे न बतिया मनता। हाँ, ई तो सही बा, अब की हमरे मोटकनवा के गइली आधी घंटा होइ गइल, हमार मोटकी लवट के आइली ना, सही में कहीं कुछ कह न लिए। का करी, ई हमरे माए के चक्कर में न हमार मोटकनवा लगत है आज जान दइ दी का, ये दादा, हम कैसे जिए बगैर अपनी मोटकी के। देखो अम्मा, हमार मोटकनवा त गइली बा रिसिया कोहाय के घर से, अगर हमरे मोटकनवा के कुछ होई अम्मा, त तही जिम्मेदार बनबी। चलो अच्छा, या पता लगा दी कहाँ गई मोटकनवा। आवा, आवा बड़ू जने, आवा बूढ़ा, यही रहिया गई बड़की जीजी, आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी करा, लेट न करा बड़ू जने बूढ़ा, नहीं का पता बड़की जीजी से हाथ धोई जा। बहुत एकदम से हमार बूढ़ा जीवा के ताती है बाटे ना, अच्छा मरी के दिखाई देबी हम लोगन के, आपन कनवा बंद कर लेते बाटी ताकि ट्रेनिया आई आवाज पता ना चली और उड़ाई के हमें चली जाई। अरे हमार बड़की जीजी रुकल है, देखा बड़कू जने आयल बाटे, तू लेवे ये बड़की जीजी, बड़कू जने तोसे माफी मांगे आयल बाटे। अरे हमार बड़की जीजी हट जा पटरिया पर से, हट जा हमार बड़की जीजी, ट्रेनिया आवे वाली बा। जान ले अम्मा, अगर तोरे वजह से हमरे मोटकी के आज कुछ भयल ले अम्मा, त तहूँ के आज यही पटरी पे ढकेली देब, आज तहूँ यही पे मरी जाबी। अरे हे मोटकनवा, हट जो मोटकी, हट जो, तोके हम रोज बने के खाना पीना खियाई देब, तोर गोड़वा दबाई, हट जो मोटकी, अपन जान मत दे। सूती जात बाटी यही पटरिया पे आँखी बंद कई के। अरे हमार बड़ू जने, कुछ जल्दी से उपाय करा हमरे बड़की जीजी खातिर, कुछ जल्दी से करा बड़ू जने, काहे तू ताकत है बड़ू जने? देखा ट्रेनिया आवे वाली बा, अब हमरे बड़की जीजी के उड़ाई के चली जाई। रुक जा ललकी दखिनहिया, रुक जा, हम जात बाटी अपने जान पे खेल के अपने मोटकी के अपने कोरा म उठाई के लेके आइब। ए बनवरिया, बनवरिया, हटा कोरा मन से ओके, पटक दे भुइयां। छी, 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 आजकल का कैसन लड़िका होइ गइल बाटे, आजकल के जुग जमाने में का का होत बा, अपने मेहरारू के अपने कोरा में उठावले बा हमरे अखिया के सामने से। हे बूढ़ा, अगर भलका तू महतारी रहतू त यहाँ से डोल के चली जाती है, तमाशा ना देखतू खड़ा होई के, हरदम अपने पतोहिया बेटवा के ना रखतू। अरे हमार मोटकनवा त हमार एकदम से परनवा सुखवाई दियल रहली है, एकदम से हमार जनवा निकरी गयल रहल है। का करी झुनकुआ पापा, तू हरदम हरदम हमार इतना चुका चुआई दिया है, हमार जियरा इतना उबियाई गयल रहल, हमार खपड़िया एकदम सनक ही गरम होई गयल रहल है। आज बड़ू जने तू बड़की जीजी के ऐसे घरे न लेके चले के परी कोरा में उठाई के। आज त हम अपने मोटकी के कोरा में उठाई के जन्नत का दुनिया का सैर कराई दे, घरा ले जाए वाली कवन बात बाय। देखा झिनकुआ पापा, आज के बाद तू दारू ना पियबा, अपने माई के बात ही ना मानबा, खाली हमार बात ही मानबा। हाँ रे मोटकनवा, खाली अब तोर बात ही मानब, आज के बाद अपने महतारी के एक बात ही ना मानब। हमार महतारी दोनों परानिन में इतना झगड़ा करवावेले, इतना झगड़ा लगावेले। का हो हमार बड़की जिज्जी, अब मने मन में चानी काटती होबू, खबर मने मन में लड्डू फूटत होई, अब तो खुश हऊ ना हमार बड़की जिज्जी? काहे ना खुश रहब ललकी दखिनहिया, अब तो हम बहुत खुश बाटी, हम बहुत खुश हई, बहुत खुश बाटी। चला कुलिन आज पाल्टी साल्टी हुए। और कह देना ललकी दखिनहिया बूढ़ा से, बूढ़ा अलग होई जाए, बूढ़ा के हम न बनाई के खिया पिया पाइबे। अरे हमार मोटकनवा, कवन जरूरी ललकी दखिनहिया के कहे के, हमही कही देत बाटी। सुनती है अम्मा, का कहत बा हमार मोटकनवा, आज के बाद त बुढ़िया अलग बनाए खाए। बहिनी लोगन, एकठी हमार बेटवा रहल हाथ तर के, उ हमरे हाथे से निकरी गयल। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।